मन कहा था पानी घोर के ले जाई, जहर डाल पिया दे। का कहत रहे हो? अरे कुछ नहीं कहते। का कहत है रे सारे? का कहत है? का कहत है? का कहत है? का कहत है? अरे भौजी, हम कुछ नहीं कहे। ए, इतनी जून होई कि अब एको काम भा नहीं, पूरा घर गंधात है। ये तो जैसे घोड़ा बेच के सोवत है। सुनात है कि बहिरा? उठा, उठ के काम कर। अरे, सूते ना मानी। उठा था कि दुई एक, अरे, दोना गाड़ू, उठ बे। भैया गाड़ू का सोवे के बढ़िया है, पूरा काम तो घरे में पड़ा है। लागत है कि जान तो है ना, एकदम लाशरम धोई पी नहीं है, चिल्लात के चिल्लात रहा। और टॉयलेट कह दे। ए दाता गोड़ू, भगवती गा। हाँ। उठा, काम करे का है। पूरा घर गंधाता है, बहारे का है। सब काम करे का, उठ के चलो काम करा। करत ही तो गरमात काहे है? ऐसे पड़ के नींदे मारे है। एक जने हुए बाटन नहीं, उनका कह सकते काम करे का, हम इनका काबू। हाँ, इरखा दोखन में का मनसेधू है कि नौकर है? हाँ, मनसेधू है तो पड़ के सोवा, काम ना करे को। चलो काम करो बस। चलत ही करी थे। झाड़ू कहाँ बा, लाई ले। हे भौजी, हे भौजी, हे ता मैगिया, या मैगिया जौन मंगाए लाए। हाँ, लावा। ले, लाई ले। का देखा था तू, काम कर। बनावा। हाँ, भतार का भगाए भगाए रखा, देवर का छपकाए के रखा। वह निहा दिया है। ई मेहरारू बुजरी, बापो हमार बियाह कइ देहेन, कहेन, "जा बेटवा, पतवाह लाए ही, पतवाह लाए हैं, ए हमका लाए हैं, ले हियाँ, आपन चप्पलवा का धइ ले। हियाँ लाए हैं, हमका मराए का भैया, पतवाह लाए हैं, बाप हैं, कहत रहे भैया, बियाह जिन करा, नहीं पछताबे।" बोला जिन अब यार, तू बस, तू आपन काम करा बस। हाँ, तू आपन काम करा बस, हमका आपन काम करे दे। नहीं, बुजरी बैठी है यहीं खोपड़ी पे चढ़ के वहीं और चार गारी दे। भले यार, तू पौबे कर दे कुछ वैसे ना। कहा का? नहीं, नहीं, हम कुछ नहीं कहे। हाँ, तो फिर चुपचाप काम कर ले। करत ही। ए भौजी। देखा तब। कहा था, हाँ? का भौजाई, अब सुने तो भाई हमारे गाड़ी डंडा मारे, ये तू हट जाएंगे, सबका बहिरावत हाँ। ई बुजरी मेहरारू का होइ गए है, जुग बउआल होइ गए है। जब देखा तब हमका नौकर बनाए हैं हो। जल्दी जल्दी झाड़ू मारा, एका उठाए के हियाँ मारा। तो करत है तो गरमात काहे बाटो? तब तक काहे हमार बियाहवा कराई दे हो। बियाहवा हम जानत होइत कि इस तरह बियाह होत तो हम कह देत वहीं बुजरी रहे। ए, तब तो बड़े मेहरारू बड़े बड़े सब लाने जल्दी हमार बियाहवा कराई दी, हाँ? हाँ? अब बियाह हो गया तब झाड़ू मारे के पड़ता है, तो फांसी होती है। चापे का अपना पावत हम, मजे अपना मारता हम। चलते ही खटियो। हमार भौजाई यही खवौबे करिए, का करबा, तबे मिर्च लागत के लागत। ये खटियो के निचवा चलते ही सोवे। खटियो नीचे सोवे, भौजी बैठी ना, हमें बुलाऊ दे। तो बोला देबे तो आज तोहरो हम। अरे कौने दुखवा के सजा पाए बाटे हे राम। अरे ई मेहरारू नहीं घरा मा नागिन आइल बा। अब मेहरारू लाया तो नहीं। का हुआ भैया? तू काम करता, गाना गाता, के का नागिन बनवता? अरे काम करता ही पुरखिन। नागिन आइल बा ना, डंका मार। अरे भैया। हाँ भैया, कामो है करता ही। ए, ए, कौन गाना गावत रहा हो? बोले जिन है भाई, चाप देब ये झड़ुइया से। जान ले है। ज्यादा ही आग मुँहते है सबको, देवर भौजाई। यहाँ काम करते ही अबे हमका बतावत है, नहीं वो सा। कहा तहाँ कौन गौनई गावत रहे। अरे यार, यार भाई, इतना बढ़िया गाना गावत रहे कि ये मन गावत रहे हम कूद जाई। अच्छा, वो मिक्सचर का ढक्कन उठावा। ए भौजी, भौजी। हाँ। भाई, इतना बढ़िया सोहर गावत रहे, जैसे एकदम नौटंकी वाला गाना गावत रहे। तो तुमको गावे आवत है? अरे हम कौने करमवा के सजा दिहन हे भगवनवा, झड़ुइया लगावै का परी हो राम। अब झाड़ू लग गए ना? हाँ। अब चुपचाप जल्दी बासन धो। अरे तनिक खाए ओए के दइ देतू तो सही रहन है। अबे खाना बना नहीं न, बने तो देबे। वो बनवेगा तो का? उनका ढपोगा खवा खवा तू पड़वा कर दिया, मनसेधू को तू लाते के तीरे रख दिया। काम करे तो लाते के तीरे होई गयो, तो काम लाते के तीरे रखी है। तो ये बिना तो बाप भी ये हमका देहे हैं कि जा काम करे तू, वो बैठ के चखबे। हमरे बाप का मिल बांट के काम के। मिल बांट के अपना बैठी है खटिया पे, हमका बैठाया झाड़ू में। हाँ तो का भा, तो का बिगड़ जाए? काहे नहीं बिगड़ जाती है? चुपचाप चल के काम करा बस। हाँ, चलते हैं, चलते हैं। का करे का है अब? बासन माजे का। ए अम्मी, हम बर्तन निकाल दे, कह दे धो दे। हाँ, जाता है, धोइए। ने बराबर बराबर के बिटिया बेटवा होइ गए हैं। एक ही देवर आए, ओका ससुर के न कहिए कि हाँ, चला काम कइ ले। हमहिन के जहाँ देखा वहीं नाथे हैं, जैसे हम बोकरी यही हो। मुकेशवा। हाँ भाभी। पानी भर दे। पानी भर दे। मोटर चला दे अंदर से। हाँ, रुका, पानी चला देते हैं। जल्दी जल्दी मांजा फिर। मजवावा भैया। ले, पानी कहाँ भरे का है? ए, सब अपना अपना मजा मारता है हो। ले, पानी भर देता है। हाँ। हाँ। पानी न भरबे तू। पानी भरे कहा था, पानी न भरा जाता है। तो का पानी कितना चाहिए? पानी ले, इन नहा लिया। हाँ, नहा लेते भाई। ये करो ये। हम का करावत है? बियाह करत कहीं नहीं कहे कि हम का कराया। और का? तब तो कहा कि नहीं, आप पहले भौजी आ गई, हम तो सुकून मिले। अरे, मर जात गुजरी इस तरह, तब सही रहा है। ए, हमारे भौजी के तरह का बा, हम बता दे भाई। का बता देबे? कहते भौजी ऐसे कहत रहे। उनका हम डराए थोड़ी। डराते ना? नहीं। बुलावत है। बुलाए ले, का ए भौजी! हाँ। ए, का कहा था? का कहा था? कहा था भौजी कटैया दबा के मार डाउ। का कहा था? हाँ, तू बात है? हम कुछ नहीं कहे भैया। नहीं कहा तो तू झूठ बोलता। हाँ, वो हम ना झूठ बोल रहे, काहे कि भाई तोरे हम कहे बियाह करे बरे काहे ले आया है? तो कहा था बियाह करके ले आया, हम इतना ना जानत रहे ना, कटैया दबा के मर गया तो। हाँ। बतावल ले उनका। ले, बासन में धो दीन, और कुछ आए? हाँ, अबे बाकी आए, चाय पिए का। चाहिए पिए तू? कहती तो हम कहा घुटिए धक दबा। वाह देखो, वाह, वाह। का कहा? कुछ नहीं। कुछ नहीं कहा? नहीं, हाँ, कुछ तो नहीं ठीक है, पतीलवा ले जा ना। हमहू चाय पिए। सब जने तो नागिन बनी नहीं है, हमका खाए बिना। ले, हाँ। पनिया लाई ले। हाँ, लावा। हमका चाय पिए, चाय। चली, इनका बुजरी के, ये हम जहर मिला देत, मर जात बुजरी, सुकून मिल जात हमका। बुजरो कई कहाँ मेहनसेधू नहीं, मेहरारू बना लिहे आओ। जब देखा तब हमका नौटंकी। ए! हाँ। पहले का साफ करो तो फिर ओकरे बाद चाय धरे, देखत नहीं है गंदा है। तो तू का करत रहू, साफ नहीं कर पाऊ? तू कितना भी ना है। लावा साफ कर देते गरमा जिन। उनका जब देखा तब वो समझ ले हो। अरे भैया भौजी हमारे लड़ा पड़े हो। मजा मारा तोहरे वही है बुजरो, पता लागे। तब देखा जाई। अब भैया या भौजी का नरमा गरमा देखा जाई। देखाओ बुजरो, अइहे। ई काया हो, ई साफ किया तू? हाँ? ए, साफ तो कई दिन ले भैया। और बताओ, एकदम चिक्कन। अबे या करिया बा। ले, अब चिक्कन हो गया। लागत है ना कि दू चार ठी सुनवैया। का सुनवैया ही भैया? ए भौजी, अबे देखत यही साफ ना बाबा, या देखा, करिया करिया देखाता। का वा मारत कहे यहाँ? आधा तो गंदे रखे है, तोरे के का फायदा है? साफ कइ दीन ही, अब इस तरह जिन कहा, समझ में आए? कपड़ा लाई साफ करा, साफ होए। एको बुजरी के हम लाइ के, हम चाहिए, हम लाइ के जहर माहुर डाल के हम घुटके दे, जन पकड़ के क्या कर ले, सही रहते। बुजरा बहुत ज्यादा आग मुँहते हैं, जब देखा तब हमका ए भौजी, ए भौजी। उठल बैठल। ये देखा का बरबरात है? चली, ई बुजरी मेहरारू नहीं, आग दे जिनका बुजरी चार चूल्हा का आग दे दे ना, तब सही है। चलता ही जुठार के बनावे पे, पे नहीं जिन पे। थू, मन कहता है दूधो पी जाए, वो पनिये ले जाए, खौला के दे दे बुजरी का। रहा है वैसे बहुत ज्यादा वो है। रह दे नहीं बुजरी। अबे तो बसने धोआवत ही है, पता लाग गोड़ों में जो आई हमसे। ए भौजी, ए देखा का कहा था भैया? कहा था बुजरी के का चाहिए ना पिया, ये मन कहा था पानी घोर के ले जाई, जारो डाई पिया दे। का कहत रहे हो? अरे कुछ नहीं कहते। का कहते रे सारे? का कहते? का कहते? का कहते? का कहते? अरे भौजी, हम कुछ कहे? का कहते? अरे कुछ नहीं कहे। अरे हट जा, कहते। का कहते? अरे कुछ नहीं कहे यार भाई। तो चाय बनावे दे चुप मारे इज्जत से। काय बरबरात है? नहीं बुजरा, तो हो कमाई हम, अत्यार जे में जोड़ ले। भाई तो कम, भाई रुक जा, बता, बता, रुक जा। तू बुजरो कहीं, आज हम बताई, आज हम उपजाई जा, आज हम कलेश हम सब हटा दे, सब हटा दे, सब हटा दे, जान लहा। जब भी नहीं बोलते ही, तब है भी सबको। अबे, अबे बोल दे सारे, अबे बोल दे। भौजाइन के लेके रहा सारे। हाँ, हाँ। दे दे, घुटके थे, दबाई दे, मर जाए बुजरी। मेहरारू नहीं, मेहरारू के नाम पे कलंक किया है बुजरी। हमका जियब पहाड़ हमार कह दे है। या देखा, या। या देखा। हाय, हाय फ्रेंड, ऐसे बोलत है। ले, अरे बस ये करबू। अरे चाय आ गई भौजी। बढ़िया मन से। बढ़िया मन से धुआ। चाय आ गई। चापा सारे, अब तो और तो कहम उम्मत लेबू की? बढ़िया पापा, अच्छा काम करे। पति देव बढ़िया। भैया हमारा बढ़िया काम करता है। हमार वाह रे भैया। हाथ धक घुटिया धक दबा दे। कौनो फर्क ना, काम के जाए ना। हाँ, कौनो फर्क ना है, कहा था तू काम करे रहा बस। जब मर जा। दुनिया में सबसे बेस्ट पापा। हाँ, फ्रेंड लोग, भैया। ये हमारे भाई हैं और ये हमारे भाभी हैं, ये हमारी ईशा बेटी है और ये हमारा संगम है। और हमारे भाई के नाम पे रमेश कुमार वर्मा की कॉमेडी पे चल रही है। जो भूल चूक हो क्षमा करना और अभी की कॉमेडी ध्यान से देखना, प्रेम से देखना, जो गलती हो तो क्षमा करना भाई। भैया, बहिनी, दीदी, अरे, ई वीडियो मतलब दिल पे ले वाली नहीं बनी है भैया, एका दिल पे लेतो जिन जइहैं। ई तो आप सबका हम हँसावे बिना भैया बनाए है। हाँ, ऐसन हँसब, ऐसन हँसाउब भैया, और ऐसने देखत रहा, ऐसने हमरे ऊपर ऐसन हथवा धरे रहा भाई। बस, वो इतना बहुत है। लेकिन हमार भाई है ना, मेहर गुलम्मा है। अच्छा, अरे मेहर गुलम्मा ही ससुर, वो तो वीडियो बनावे के रही है ऐसी। अरे चाय तो बनाए यार, एकदम बढ़िया फर्स्ट क्लास पिला रहे हो। तो मियाँ बीवी के प्यार आऊ तो। अच्छा। ऐसे आशीर्वाद बनाए रखें और ऐसे ही प्यार मिलता रहेगा। धन्यवाद। धन्यवाद। चाय एंजॉय। चाय के नाम पे झगड़ा हुआ था, इसीलिए चाय बनाए।